Hello friend, welcome to back my YouTube channel challenge official पर आपका स्वागत करता है। आज हम आपके लिए एक अनोखी कॉमेडी लेके आए हैं, जो कॉमेडी मुत्तन दादा की है। देख करके आपको मज़ा ना आ जाए, तब कहना आप। या राजा। अरे हमार करेजा, बोला हमार रानी। देखा, हम तोहसे शादी बियाह कइके चलत ही तोहरे भरोसे, जाना। हाँ, तो काहे तू घबरात हऊ? हम बियाह के ले चलत हई, भगाई थोड़ा ले चलत हई। हाँ राजा, बियाह के लेके चलत है, सही बात है। हाँ। यही तोहरे अदा पे एकदम हम फिदा है। आहा, अरे बपई हो बपई, जान ला, तोहे हम बम्बइये से प्यार करत है। जब से पहली निगाह तोहे हम देखे रहे, तब तू हमरे दिल में बस गए रहू। एक ठे बात बताई राजा। एक ना, तू 50 बतावा हमार रानी। देखा, हमें कबो ना जिंदगी में दुख मत दिहे, जाना। अरे तू एकदम जिन टेंशन ला, धरती आकाश पताल सब एक कइ देब तोहे बिना, एकदम घबरा जिन। हम तोहके भतार ना, आपन जान समझ के बियाह करे, जाना। सब कहा था ना बुढ़वा से बियाह शादी कर, लेकिन तू बुढ़वा ना, हमरे के बिदा ना, उहे जवान लवंडा है। अरे हे देखा, कहावत कहा बाटे, नया 9 दिन, पुरान 100 दिन। ई बतावा, तू हमरे में कौनो दिक्कत पाऊ? नाही, कुल एकदम चकाचक बा। चकाचक बा न? हाँ। तो काहे टेंशन लेत हऊ हमार फुलझड़ी, तू चला खाली। हाँ राजा, हम सोचे थी ना, हमने अपन प्यार कइके ना अपन नन्हा मुन्ना खा के होआवा जाइन। अरे भाई, उ तो समय आए, जून बेला होए तो उनकर से कइबे करिहीं, ओकर बात ना हुए। दू चार मिला खुदै सारे जौन है जी, उ बिवाह दे न, इनकर बाकी है। नहीं राजा, एक ठे हमार, जाना। अरे चला, एक ना दू ठे कहबू, दू ठे हो जाए, लेकिन एक बात बा। का? हमरे अलावा कौनो के लाइन जिन मारू। अरे जानू, तोहके अइसन लगत है? ना, जैसे तोहे चेतवत है भाई। अरे नाही, कब्बो नाही, मर जा तबो। अरे शुभ शुभ बोला। अगर न मिलते इस जीवन में, लेते जन्म दोबारा, जन्म जन्म का साथ है हमारा तुम्हारा, तुम्हारा हमारा। कहो करेजा। का हो? अब किधर से चले के हो? अरे बस हे दहिने कटाई गयो, कहत रहे एक चुमवा दे दे, तू रह ना जात। अरे का राजा, कौनो चीज के रीति रिवाज होता, तनी मौरी दौरी छूट छाट जात, फिर ओकर बाद खूब बेडे पे लिहा ना चुम्मा चाटी। बिना मौरी दौरी कौनो कार्यक्रम ना हो सकत? नाही, ओकरे पहले कुछ ना हो सकत। अच्छा, आवा, आवा। अरे अगर न मिलते इस जीवन में, लेते जन्म दोबारा, जन्म जन्म का साथ है हमारा तुम्हारा, तुम्हारा हमारा। वाह। चला। हे देखा रानी। का जानू? इहे हमरे गाँव के कुल सड़क है, बकायदे देख ले। हाँ, वो तो देखता है ला, गोबर जगह जगह गिरा है। अरे गोबर गिरा ना है, भैंस गोरू गोबर करे हैं। अच्छा, ई कहत है जानू। बोला हमार करेजा। घरवा चलत है ना? हाँ। तनी दूध उध, काजू बादाम उदाम लगाए लिहे, जाना। कथा बिना? अरे, अब जानत है, तोहार शरीर कमजोर होइ गया है, और खा पी के तनी मोटान रहबा तबे न। अरे, इतना हम कमजोर ना है, तू टेंशन जिन ले। हाँ, तब वही सोचे रहा, तनी अब शादी ब्याह करे तो कुछ समझी करे है ना। अरे, तू एकदम जिन घबरा, तोहरे मान स्वाभिमान पर रच के बेइज्जती नहीं आए। बुढ़ापा के नाम पर तू जौन हउआ, एकदम न पछताबू, घबरा जिन, नया 9 दिन, पुरान 100 दिन। सही में? हाँ, चला। यही से तुम बियाह करे तोरे याद पे। हाँ, आवा। अरे का दादा? का रे? पतोह लिया दे, लेकिन लड्डू उड्डू ना बाटा गाँव में न। अरे घोड़ा के सारे, के कहत पतोह आई जाए रे? अरे कलुआ मेहरियो बाटी न। ए, एक बगल आवा, एक बगल आवा, एक बगल आवा हो, एक बगल आवा, एक बगल आवा। के कहत रहा? अरे देखे, अब कलुआ तोरे घर में बाटे तो छोट बेटवा ना क्या हुए? अरे तो ई कलुआ के मेहरारू थोड़ा हौ। अरे अब हमने चूतिया बना ला तब क्या हुए? अरे घोड़वा के सारे, ई हमार मेहरारू है। तोर मावा लगी। अरे का दादा, हम तू चूतिया समझा का, हाँ? कलुआ के मेहरारू का अपन मेहरारू बनावत है? सच्ची में ना एक मेहरारू है। बतावा नहीं। ये हमार भतार है। अरे तहु तनी, तहु मजाक तनी कम करा भौजाई। अरे मजाक का करब ससुर, मजाक करब? तू हमार सढ़ुआइन भा, मजाक करब? कहत है सही बात ना समझ में आवता। सही से बता दादा, के हुए एकदम सही से बतावा। अरे भगवान कसम खाए काटी, तोरे माई कसम खाए काटी, हमार मेहरारू हौ। तोहार मेहरारू? हाँ, जब बियाह के लेके आवत है। अरे भाई, कलुआ रंडुआ पड़ा बाटे, देखुआर लौट लौट चला जात हैं, और तू आपन शादी दोबारा कैले है? अब ये देखा, जमाना बदल गया है। ये जमाना में का का होत बा, के केकरे साथे भागत, के केकरे साथे भागत, हमके भैया हम बियाह के ले जाए, भैया केउ अंगुरी उठाए वाला न रहे। अरे तोहे बियाह करे का आवश्यकता रे, तोहार चियारी जाए टाइम बेला हो चुकी बाटे, कम से कम कलुआ के देख तक कह दे होता शादी बियाह। चियारी जाए टाइम हो जाए। अरे ताऊ का इतना उम्र समय अरे घोड़ा के सारे, उम्र से का मतलब होत रे, तैसे कमजोर है हम? आय? अरे तू भाई। दादा, तू सबसे मजबूत है। आय? हाँ। का कहा था? कहा तू सबसे मजबूत है यार। हाँ दादा। कहो। चल टनन हट, टनन हट, भाग, भाग, यहाँ भाग। नहीं, सही से बता, का मतलब, बाकी दादा। तब है ना? ए, हमार भतार है, जाने शादी बियाह कइ के आई है। अरे बप्पा रे बप्पा। ये हमरे गाँव को छटा लुखा है। उनकी रात को जिन बोला, हम बोलत है। चला टनन, हटा रे। माने सरा रंडुआ घूमत ही, बुढ़ापा दूसरा शादी कर लिया। अरे अभी हमले के उम्र समय लायक माल, मतलब कि का कहे? का अरे कहे? हमरे सब के उम्र समय लायक लड़की तू बियाह के लेके आता, तकलीफ हमने के ना होए। काहे तकलीफ होए घोड़ा के सारे? अगर तोहने जमत है, तोहने जो बुढ़ापी से कर, चाहे जवान से कर, हमसे का मतलब? बड़ी दादा, उधर मत जा, देखा का हो? देखत है। अरे दादा, एन्हे देखे के बाद करेजवा पे कीड़ा रेंगत हउए। का? कीड़ा लोढ़ाता? हाँ। लड़वाई जाए कीड़ा। चल, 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 भाग, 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 घोड़ा चारे, भाग, तुरंत भाग। बपई रे बपई, बुढ़ापा आदमी इतने वीआईपी माल पाई यार गिनवा। बोलबा? अरे बोलबा? जा, कुछ न बोलो दादा। अरे चला, ज्यादा लइका बच्चा हन, बोलबई करे हैं। हे देखा, गाँव देहात वाली बात बाटे, अपने हिसाब से तू रहू, ठीक है? अरे तू बिल्कुल टेंशन जिन ला, जाना। आवा। एक गाड़ी कैले होता ना। आवा, गाड़ी करत है। बतावा, ऐसे शादी बियाह कइ के ऐसे पैदल लेके चलबा घामे में? अरे पहुँच गए, काहे टेंशन लेत हऊ रानी, आवा तू खाली। अरे हमार राजा, घाम लगता। घाम लगता त आवा, तोहे महल में ले चलत है ने। ये घर बा? यही घरा हौ, देख ले, एकदम लल्लन टाप घर बा। अरे मोरी मैया। हाँ? इतना बड़ा तोहार घर ह? अरे हमार घर अब कहाँ तू देखू, अब तोहार घर हमें देखे के बा। आय? अब तोहार घर हमें देखे के बा, हमार देख ले। अरे कबहू चलब ससुरारी देखबू? हाँ, तब चला देख लिया। एकदम महल से कौनो कम नाई बा। आवा, आवा, आवा। अरे बपाई हो। देखा संभाल के, बाजू जिन, गुरु जिन। आवा। अरे बपाई हो, बपाई। आवा। को राजा, केउ ना रहत का घरा में? अरे हमरे बेटवा पतोह कुल बाटेन। अच्छा। हाँ, खाली हम जिद बस शादी।